हे बाबू, भैया के बियाह पड़ गए बाटे। अरे तो गाड़ी और डीजे करे आगे ना आए, कैसे बैठा चुपचाप तू? अरे राजू, पगलई भा हा, जब बियाह पड़ गया बा तो गाड़ी घोड़ा न करबई, ऐसे झूठे लग जाब के दुआरे। हाँ, और का? और सुना, हाँ। ई कहते बाबू, हाँ। जो नौटंकी करे बाटे, हाँ। ओका कैंसिल, ऑर्केस्ट्रा कर देता ना। हे बेटवा, हाँ। पहले बात सुना। हाँ। कितने महंगा डीजे के ही, रोड लाइट के ही, गाड़ी घोड़ा के ही। हाँ। नौटंकी ठीक बा, ई जौन आजकल ऑर्केस्ट्रा चलत बा ना, हाँ, हाँ। इनमें बड़ी लोखाई होत बेटवा। समाज देखा, लोग का कहीं कि बेटौना के बियाह के हैं तो ऑर्केस्ट्रा जाके नंगाई लोचई करावत हैं। नहीं बाबू, हाँ। नौटंकी से बढ़िया ऑर्केस्ट्रा होत है, कम पैसा में आ जाही, अच्छा खासा जमाई देही। अरे यार, नौटंकी पुरानी परंपरा, हमें सब लड़कइयाँ के, हम सब संझवई जाए, पूरी रतिया देखी। ऑर्केस्ट्रा 2 घंटा में 15-20 हजार रुपया ले चला जाए, लोग के बेटवा ना ठीक बा। अब तोहसे देखे के बात आए, तू सब बियाह है, अरे तो मजा हमारी से लेब ना, तू तो बैठा रहो बियाह है भैया के साथे, तू कहाँ से मजा लेबे? तू नौटंकी काशी का, तोहरे लिए नौटंकी ठीक बाटे, हमारे से लिए ऑर्केस्ट्रा, ऑर्केस्ट्रा। तोरे घरे काम है, बारात है, चलबे त सारे काम धाम देखबे कि ऑर्केस्ट्रा देखे जाबे वहाँ, चूतिया सारे। तो नहीं लोग खाई कुल करत जौन समाज बिगड़ा जात बा। समझे? पहले बिरहा रही, नौटंकी रही, ठीक रहा, अच्छी अच्छी बात बतावत रहन, ज्ञान वाली बात। आज ऑर्केस्ट्रा में लोखाई होत बा, घरे कुल जंगेले में। भुजरा सार, अरे 10 रुपये रे उड़ाई देबे, आ घरे पता लाग, मैसे पैसा ना आए। सहूर सीख ल्या, सहूर सीख ल्या। दुनिया कहाँ से कहाँ चली गई है बेटवा। ऑर्केस्ट्रा ना होए, नौटंकी होए। हाँ, चला भाई, नौटंकी पचरंगी तक देखब, ओकरे बाद हम देखब ना, बताते ही हम। तीन पाँच करबा ना, बुझलो के तो नौटंकी, नौटंकी देखवाओ सारा, बरतीन जाबे तई, घरे रखाए सारे। अच्छा नहीं बाबू, तोहर मन आए चाहे जौन तू ले चल, चाहे ऑर्केस्ट्रा चाहे नाच। देख, हाँ। नौटंकी नाच के है। हाँ। रोड लाइट, डीजे, हैं? हाँ। और जौन सरंग बंगिए जो होत का बे कहता, तमाशा। हाँ, तमाशा, जौन दगा थमरा, हाँ। परंपरा से इज्जत बराते चल भाई, अब बढ़िया से बेटवा के बियाह करा। हाँ, बाबू। हाँ, और सुन। हाँ। धोती उती मार एक बढ़िया से प्रेस कर दे, कुर्ता धोती। कुर्ता पैजामा चलो, धोती ना, पैजामा। फिर मार खाबे का सारे तई? अच्छा। ई सब कौनो शान नान, हिंदुस्तान शान धोती है। अच्छा, धोती। हाँ, धोती कुर्ता हमार बढ़िया प्रेस कर दे है। हाँ। हम मोछी ताव देख चलब बराते, समझे? हाँ, ठीक है, हाँ। हाँ। अरे बाबू, भैया आइए। का भैया? कुछ नहीं। किस मुँह लटकाए रे? बाबू, हम बियाह न करब। काहे, का भा? काहे बियाह न करबे? वैसे बियाह न करब, बियाह होए के बाद जानता है बाबू, मेहरारू आवत हिन ने, भाई बीच में ऐसे झगड़ा लगवा देती, हम बियाह न करब। हे ससुर, पगला इहा ससुर, दुनिया बियाह बरे मरत बा, ई पागल हो गल का? चूतिया, हमसे खुशियाली मनाते भैया बियाह है, बियाह पड़े चला बराते बराते, तू मना करता है। देखा ऐसा होत ना है, हमसे बराते जावे बताते हैं। अरे पूछा इसे सारे से, कौन लड़की से ना बात करता है, उस कह दे, बियाह न करी, बियाह न करी। बाबू, हम केहू से नहीं बतियत, हम बियाह न करब। हे देखा। पगला मत, हम गाड़ी घोड़ा कुल के है, सारे कहाँ मत खाओ, गाँव देशवा का कहे? अबे लड़की वाले चार, चार मनई लिया के लाट ले पहुँचे दुआरे का करबे हम तू बा। बिल्कुल पहुँच जाए। कैंसिल कर दे, हम बियाह न करब। बस, बात खत्म, खत्म। आजकल लड़कियां सारे देखा था। हे बाबू, हाँ? इस घर में चलो ना, बताते ही। अब वहाँ लड़की वाला आई यही ने, 20-25 लाठी मारी तोहू हमहू के। अरे तो देखा था, एक पगलान बा, का पढ़ाई लिखे का फायदा बतावा? सरवा इतनी तैयारी के का बियाह नहीं कर, पहले बता दे होता। जा, जौन देहा सब ब्याह पहले जा मांगा और का कही अब। अरे राम रे राम, आजकल के लड़कियां सारे कहे चलते ही ना है, कहाँ मुँह दिखाओ, कल समाज कहाँ के न्योता करी, कोई पहुँच गया बात है। हम का जानी जा, मार खाबी तू। सुन सारे, हाँ। तू करे चाहे नहीं, तोरे कह देता ही। हाँ। ठीक रहे ना? हाँ, बाबू। ठीक बा? हाँ। हाँ, ऐसे कर। हाँ। ओकर जाए सारे, गुराड़ुए रहा, और तई अपन जो ना है, पूरी तैयारी कर। नहीं देख, गाँव देश का कहे, बारात लग ना चलबे, हाँ। कल पुलिस फाटा हो जाए, हम से जलब जेल। हाँ, हाँ, बाबू। के का मुँह दिखाऊ? क्यों को ना? इससे अच्छा जिन करे, तई कर। हाँ। ठीक बा? हाँ। चल, हम जाते काम धाम कर ले, हाँ। और तई तैयारी कर अपन। ठीक बाबू। जा, ससुर जी करब।